झल्लुआ निमहुर काटे। ए, गइया क ओहरिया ना छोड़, लाव बाँध दे, बहुत देर से चराए रहा है। नहीं खेतवा में चना परि जाए त झगरा होए, वैसे देखे जरी मरी जात यहाँ और जर जइहैं। का हो दखिनहा, केका आर मार चिल्लाए डारत यहाँ, केकरे खेतन तोहार गोरू परे जात हैं? अरे जिन पूछा ललका जिज्जी, गोरुए तो गोरुए, लड़िकवो कचवाए हम। अब गोरुअन का का पता, गोरुए बेचारे का जाने कि काव करे क है, काव नाई करे क है। जहाँ छोड़ दे वहीं चरी लइहैं, लेकिन हमार ई लड़िकवा कल्लुआ है जी, बड़की जिज्जी के चनवा खेतवा क ओरिए जाए के चरावत है। बहुत दुखी किहे है बहिनी। अब तनिको एक दाना अगर खाए लिहिस ना, उनके ओरहा तैयार भा है, तो जानती है, बिना मतलब के बाझ के लड़ जइहैं। वो तो हइये है, उनका काव है, मोटका भैंसिया केवल झगरे करे जानत ही। जब से अलगानी ना, तब से लागत है मनई में न रही हैं, धरती पर पाँव नाई परत है, आसमान में उड़त जात ही। वह उनके बूढ़ा लागत है दुनिया के सबसे अमीर और सबसे सुंदर, सबसे सहूरदार, यहाँ और कोई ना। ई तो बिल्कुल सही कहिउ ललका जिज्जी। बड़की जिज्जी के जितना घमंड है ना, शायद ही धरती पर कोई के होए। और उनहू ज्यादा घमंडिन उ बुढ़िया। हम ई कही थी कि इनका सबका ई ना जनात है कि हमरे सबका कभो जरूरत लागे। ना, ना, अब उनका मनई के जरूरत ना, ना, रुपया वाली हैं वह। एक बात कही जिज्जी, लोग ई भूल जात हैं कि हमें कोई के जरूरत ही न परे। राही के तिनको से जरूरत परत है, एक ठो तिरिन परा रहत है ना, वहू के जरूरत पड़ जात, कुछ ना तो दाँते खुआ देना। ये लिए मनई का ई घमंड नाय करे के चाही, जस बड़की जिज्जी घमंड भा, यस तो कोही के नाय भा। अबे कौनो भुलावे मा है ना, और जब कौनो जरूरत परे हम तो सीधे जवाब दिए, सोचे बैठी है, चूल्हा के आग मंगनी ना देती। अरे बहिनी, मंगनी के सोझे मुँहे बोलती ना। हमरे सब तो खैर जाबे ना करी इनके दुआरे, ना हमार बूढ़ा जाए। कल्लुआ गा बोझे बोझ हरियर चना उखाड़ के आवा रहा इनके। बोए तो है 5 बिगहवा। अब ये झटका लगवाए रही, तिनके बची गा। हमार सब पे यहाँ थोड़े 1 बिगहा रखे, कुल सड़वे चरी ले तो भब्बे ना भा। कहिस, कहिस कि हे बड़की अम्मा, एक मौनी दई देतू तो हम निमुआना बनवाए लेत, छोलती रही हरियर दाना। तो कहीं कि तोहरे बाप के कर्जा खाए ही, अब तो अलगान हा, सबके धन्ना सेठ भा, आज बाजारी मिलत है, खरीद लावा ना तोहरे भा। तो कहीं तोहरे तो बोआ रहा का आग लाग गा? कहिस बड़की अम्मा हमार साँड़ चर लिस, तो कहीं झटका लगवाई ल्या, कौन जरूरत यह है मांगे के कोई से? ना रुपया से बाजार से खरीद लावा, तमाम है गाँव में, तमाम जने के तैयार भा बाटे, हुआँ से ले आवा। सलोनियो का यहाँ कहीं ही, सलोनियो का, सलोनिया का हम रोकेन, हरामजादी जाना हुआँ, देइहैं ना तुहका, लेकिन मानी नाय। तो हमरे गन्ना पेरी जात रही, झिनकुआ आइस, ओमा जौन अलुइया के मलवा बनाए के होत है, लाइके कराही में डार दिहे बिना पूछे, चुल्लम पहिराए गए। बूढ़ा कहीं जाए दा लड़िका है। तमाम गरम गुड़ और चिमचा जब आए आलू लेके जाए लागे, तो हमरे घरे बूढ़ा बनवाए रहे, तो एक प्लेट में भर के चिमचा और एक पन्नी गुड़ गरम पठाई कि जाए दा खाए लेइहैं। अपने घर के ही, देवराना जेठाना के ही, कहूँ दुश्मने के ना हुआ। हम सब तो ई सोचित, लेकिन ये ई सब ना सोचती। का गुड़ा इनके लगा नगा होए, ई ना जानी कि वह सब दिही तब्बे तो। अब हमहू तू खड़ी हो जाए तो कैसे ले जाती है? हमें तो पता ही ना लाग कि गुड़ा देवाई बूढ़ा, नहीं हम तो दे न देत। जैसे इनके लड़के हो वैसे हमार, कहूँ बांटा नहीं यहाँ कि इनके अलग तरह से यहाँ हमार अलग। इनके के बड़ा मान जान है, हमरे के ना आया है। हम तुहकरे लगा एह लिए आए हैं, देवाए हुई हैं हम कि चल तू ऐसे अपने पियजिया खेतवा के बगलिया कहीं इनके झटकवा हटाए हैं, उखारा जाता है ना चनवा, तो मजुरवे उखाड़ उखाड़ लइके चले आए दुआरवा। अब केहू आहे ना, ऐसे थोरे पियजिया हरियर की उखाड़ी जात आपन, और इनके में से थोड़ा चनवा वैसे उखाड़ लावा जात। वहीं अपनो चनवा खेतवा है, इड़र बिड़र जामा बा। तो ले आवा जाए दूनो जनी, निमोनो बना के खावा जाए, वैसे खावा जाए नून मिर्चा पीस के। सही कहत या, बरहा खाए के हमरो बहुत दिन से मन रहा। चला, हम टोकरिया ले ली, तब चली झौलिया। शुभ काम में देरी ना है, अबहीं घरे बाटी है, समझो? अबे ना आए हम। चला फिर तो चला। लागी गा फगुनवा राजा, आई जा तू घर का, मोरा मनवा रोवेला। बिना तोहरे मोरे राजा, मोर मनवा रोवेला। लागी गा फगुनवा राजा, आई जा तू घर का, हमरा दिलवा रोवेला। बिना तोहरे मोरे सजनवा, हमरा दिलवा रोवेला। दिलवा में रोवे राजा, दोपहर में रोवे, हमरा दिलवा रोवेला। संझिया करत की संझौती, हमरा दिलवा रोवेला। भोरवा में रोवै राजा, दिनवा में रोवै, संझवा करत के संझवती, हमरा दिलवा रोवेला। लागी गा फगुनवा राजा, चला आवा घर का, हमरा मनवा रोवेला। तोहरे बिना हमरे राजा, हमरा दिलवा रोवे ना। एक बात यह ललका जिज्जी, अगर पकड़ लिही तब का होए हमार तोहार? का होए? कुछु ना होए। कहि देबे, अपने मा का उखारे ही। मने अगर उनके खेतवा मा पकड़ गएन, तब कैसे कहबू? मान ले खेतवा के बहरवा तो पूछी ना सकती, कहूँ से लइके आवती होई। तब के तब देखा जाए, पीस के पी ना लेइहैं। ए ललका जिज्जी, कहत ही एक एक टोकरी तो होई गया कि और तूर लीन जाए? ना, उठवइयो तो चाही, मान ला हम तोहार उठाई देब, एक हाथे तू का तरह हमरे मुड़वा पे उठाई देब। अरे हाँ बहिनी, चला उठाई लीन गा कौनो मेर। अब चला, हमें तो सिर्फ पतरा काटी के डरिया लागत, यह कहूँ आए ना जाए, बड़ी काली नहीं आए जीव का, मिल जाए ना तो झटवा उखाड़ के मारे। हमहू तू आई, अपने आदत से बाज ना आइत। लौकी चोराएन तब मारी गएन, कटहर चोरावत गएन तब मारिस, पियाज उखारत की मारिस, हमें लागत है होरहवो मारे। हमरे सबके मर्दवे काहे ना बोई देते, हमरे सबका जन्म भर चोरिये करबे हो, चोरिन कह के आपन अमली बुझौबे। सही कहत या, बहुत मारत। हमार त यस झटवा उखारे रही, कनपटिया के लगा के बारवे हमार उखरिया रहा। जेठानी ना जाना दुश्मन या, जब से बंटवारा के बा तब से तो बहुते चिल्लात या है। अगर देख लिहिस ना तब देखा कवन दुर्दशा कई के छोड़े तोहार हमार। अब कदम तो गलत उठाइन लिहे ही, लेकिन कौनो मेर चला बच के निकला जाए। आओ, अबहीं आए का हो, अबहीं मनई मजूर गाहा खर खर मिटाव दियत होए, पानी वानी पियावत होए उनका सबका। हाँ, दुपहरिया तो नेवारत ही, ऐसे नाहीं हट्टी कट्टी यहाँ। मोटी भैंस खाए पी के तब दुपहरिया नेवारत ही। मर्दे का देख ला तो फूंक दे उड़ जाए। अब आपन दिन बदिन 4 किलो वजन बढ़ते रहत है। सही कहती है। अरे गउँवा में तो सब मजाको बनावे लाग हैं कि लागत है अपुए कुल खाई लेथी राशन पानी, न बेटवा मोटात है न मर्द। चला हाली हाली भागी चला जाए, तुहूँ हियाँ खड़ी होके बतलाबू तो पकड़ी जावा जाए। कहाँ बतलात ये जिज्जी, उठावे भर का तो खड़ी होबे करबू, बिना उठाए तो चल ना देबू। अब तू हमरे मुड़वा पे उठाए दू, तोहार बोझवा भारी रहे, हथवा उठाए, हमार हथवा चमकेगा। भतरा काटो, रुकि जा दूनो जनी, नाहीं आइ गए ना, तो तोका मुँह भे माटी खवाउबे। आइ गउ डकैती डारे, हमें पता रहा कि होरहा माँगे लड़िके आए, आए और नाहीं दिहन। आजे बिहान में चोरी करबू तू सब, खरीद के खवावा। जब पैदा किहे हा तो हमरे भरोसे पैदा किहू कि हम जौन खेते में बउबे वह खवाबू, हैं? रुकि जा जाऊ ना, ठीक ना परे। अरे या मोरी मैया, जौने चिजिया का डरी रहा वह भाज फिर कूटी जाबे, आत हड्डिया गोड्डिया कुली तूरी डारे ही। हम तो नीक ललका कहे बाझन। खड़ी होइ जाओ दूनो जनी, खड़ी होइ जाओ। ले भतार काटो तू, चट्टी नहीं हो, मेरे को टाहा, अपना कुल घर घुघुटा हो, घर मा बनी दुलहिन बैठी यहाँ। हमरे खेते के सब छुट्टा साँड़ के खेती पाए हैं ना, चरे रहे। अरे या मोरी माई, मारी डारिस मोटकी भैंसिया, तूर दीस हड्डिया। यह डेरान रहेन, यह डेरान रहेन, यह कहत रहेन ललका से कि ना चला नाहीं मारे बहुत, प्याजी मारिस, मटरी मारिस, कटहरे मारिस, लौकी मारिस, अब चनवा होरहवो मा लई गए दादा, टूट दीस करिए। काहे करमवा करत हू मार खाए वाला, काहे करत हू? ले ला, तू प्रसाद ले ला। हम्मे पता रहा तोहरे कही बात आए, तुहिन लइके अउबू। ओ घुंघटाही ना अउतै, तुहिन ओका लइके आवत हू। चाहे लौकी में भा, चाहे कटहरे में भा, चाहे पियाजी में भा, चाहे जथा में भा, यहू मा तू, तोहार नजर हमरे खेती पे गड़ी रहत। अपना तनिका ना हिला डोला चाहती, हमरे दम पा बनिहैं खेतिहर, खाए पिए का शौक हमरे दम पा पूर करिहैं, लड़कन के मनमौजी हमरे दम पा करइहैं। ले, तुहू दू चार ठो। अरे हाँ मोरी माई, अब की तो झटवा में कुछ भी न रहाई देत, अब की कनपटिया के बरवा उखाड़े रही, अब की तो लागत है मुंडिन कई के छोड़े ही मोटकी भैंसिया। हे राम, केहू छोड़ाए ला, मारिस मुँह नकिया फूट गेल, लतवा उल्टा लात जैसे लतही गाय। केहू काहे छोड़ाए ले, आदत से बाजे ना हबू। जब जब हम कुछ बवाई थी, कोई बहरे के चोर ना होता है। हमरे यही दुई जनी यहाँ, इन्हीं दुई जन के नजर गड़ी रहत है हमरे होरहा पा, हमरे समाने पा, चाहे जवन खेती में आलू, भाटा, बैगन कुछ भी बवाई दी, ये सब चोरी कइ कइ खइहैं। अरे अपने भतारन से कहि दा अपने अपने खेते में बोआवे, का करे तू दूसरे खेती भरोसे रहत जात हो? छोड़ दा मोर जिज्जी, छोड़ दा, तोहरे गोड़े गिरी, छोड़ दा। बरवा एक्कौ न रहे तो नीकिउ न लागब, कहूँ बियाहे गमने न जाए लायक रहबे, गंजी होइ गई एकदम। हाँ, कैसे जिज्जी? हम तो वही मटकी भैंसिया, मटकी भैंसिया भतार काटो, यह बतलात रहू ना दोनों जनी कि हम सोचे रहन, देखत रहन कन कुल उचारी ले दा, उचारे के तो हमें हइये बाटे, तो उचारे रहिए वह लइके चल देन। देखी थी काव काव बतलात हिये, उल्टा चोर कोतवाल को डांटे, हमरे हियाँ चोरी, हमइन से सीना जोरी, जिज्जी याद आई अबहीं जब पकड़ गई चोरी। हे मोर जिज्जी, अब गलती ना होए, अब हम कछ ना चोरउबे, चाहे भूखी मर जाब। तोरे घरे चौका बर्तन कई के गोबर लीप के आइ जाब, मांगि लेब, लेकिन चोरी ना करब। तोहरे खेत में अघाइ गए, अघाइ गए ना। ना, ना, मिरकुटाहा, घुंघटाहा, तू इनके ललका कहे में बाजा, ये बड़ी बजिंदा बना थी, बजिंदा। ए भगवान, ई मटकी त बड़ा जुलुम किहे बाटे दखिनहा और ललका के ऊपर। ए मटका, ए, रुकि जा, रुकि जा, थामी जा, मारपीट करे कौनो जरूरत ना है ना। खाए ले दे एक आध किलो, अगर पलवारे के लुआ खाए लेइहैं तो घटी ना जाए। आइ गया तू डकैत परिवार के मालिक, तू पलवार पलवार करत है, तोहार पलवार ना है, डकैत है। देखत हा, कतरी चोरी किहे है, डाका डारत ही है सब। का लौकी भे, का पियाज, का कटहर, कौनो भी चीज ये बख्श दिए, हमरे खेतिन पे इनके नजर गड़ी है। अब देख ले, जौन गर्मी के धनिया बोआए हैं ना, इन्हन तूरी तूरी ले गई, तब का होई? अरे तू छोड़ा, दूर हटा, दूर हटा। बस अथवा मिलम होती तो ना खाती। इतने समझ के उ कर दे, मारे के कौन जरूरत है? मारा ना, हमरे घरे परिवार का मनई यही। तू दान के चौरा बैठा, हम ना बैठी आई। या तो इनका सबका कसम खवाए दा कि हमरे खेती में आइंदा से ये सब देखाए ना पड़िए। जब कुछ बोआई थी तब आवत। ए ललका, अब भाग चला, भाग चला, अब बड़के भैया आइगा, नाहीं तो ये और मारे अब वनहु का साथ। हाँ, हाँ, चल। ये तोहरे घर वाले आखिर का समझत हैं अपने आप का कि हम इनका चोरी ना पकड़े पाउब? सारी जिंदगी पकड़ेन, समझा? आज कौनो नई बात ना है। अरे कौनो बात ही नाहीं ना, अपने घर का मनई है, कहूँ बहरे के ना है। मांगे अपना देहे उबू तो लइ ले होइहैं, कौनो बात ना है, तू ना रिसिया। भैया लोग, वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिहैं। कुछ भी बोआई थी, हमार दोनों भैया चोरी जरूर करा थी। आप बताइए, अच्छी बात या गलत? का करें, ये मटका दिया थी ना, तो उन्हन देख देख ललचा थी। अब तक साझे मिले रही, कुल चीज खाए रही, तो ओकर स्वाद पता रहा। अब ना पावत यहाँ, उनके मर्दे बहरे रहत, ना बोए पौते। यह बात यह है। एक बात आप सब बतावें कि जब हर चीजिया में हमार बुराई है, तो हमरे समनवा में कवन हमार अच्छाई है? जब हमका देखे जरत जातू, हर चीजिया में कंपटीशन करत जातू, तो यही में काहे का है? चोरिया कइके खात हू तो नाय? हमरे समनवा में तब नाय पाप लाग?